अब तोरे लगे पैसा हमारा आ गया है। तो कितना बचा हमारा, ता हिसाब कितना बचा है अब? अब सीधा सीधा हमका 1000 दे देबे। कौने हिसाब से? 700 रुपया जोतवही। हाँ। और 400 रुपया पाँस के। 1100 भए। 500 ही। और उ 600 रुपया जो हमारे ले रहे, ओका कब देबा? वो हमसे काट ला है ना। तो काट ले तो तहार 500 तो बची। अरे भैया, 500 कहाँ बचे, 1000 बचे भैया। अरे यार, 11 मा से 600 माइनस करबा, 500 तो बचे। और 500 जौन आई है? ओका तो वापस कइ दीन। अबे कहाँ वापस? 500 तो बची। यार तू समझा यार, कहाँ 500 बचे, 1000 रुपया। यार, 1100 में 600 माइनस करा तो मतलब हमारा पैसा तू ले रहा 600 रुपया। 600 रुपया ले रहे। तो 1100 में 600 माइनस कर दे, 500 बची। 500 बची? हाँ। पर 500 कहाँ, 1000 तू हमका दे दिया, 500। अरे यार, 500 बची है यार। 500 जौन भेजवाइन। कहानी न बताओ। 500 जौन भेजवाइन। अरे यार, 500 बची है, 1100 में 600 माइनस कर, 500 बची है बस। 1000 यार। यार, तू पढ़ा लिखा है कि नहीं यार? बीए एमए करे, अबे यार, हिसाब करता है यार। 1000। 500 रुपया। का जनी का पढ़े लिखे है यार, इतना का दिन बतावत है। ए यार, मतलब तहार दिमाग फिर गया है यार, का बतावत है? 500 रुपया बची है बस। 1000 हमका चाहिए। कौन 1000 यार, बतावत है यार? यार, इनसे सबसे पूछवा दी। पूछ ले यार। पूछ ले। यार, इनसे 1000 रुपया हमारे मिले। हाँ, बताओ। बा ट्रैक्टरी वाला भाई, तो हिसाबे नहीं क्लियर रहता। अरे यार भैया, ये बताओ। जैसे देखा तो है, भाषण चलत रहा था। सुना, 700 रुपया इनके जोताई, हाँ। 400 रुपया इनके पाँसी के, हाँ। 1100 भए। हाँ। ये हमारे 600 कर्जदार हैं। हाँ। तो हमारे 600 दे दिए, जौन बचे हम इनके दे दे रही। तो तू देहा इनके? ये दिए ना 600। तो हमारे 1100 रुपया वो दे दिए, 600 दे देबे। इनके 1100 देहा। तो 1100 में 600 माइनस करे, कितना बचे भैया? कहाँ माइनस करबे, देहा अबे, कहाँ देहा जो? अरे यार, तू पहले दे। यही तो इनका हम समझावत है कि ये, कर्जदार कौन है? ये हमारे 1100। ए विजय, अब तू बतावा यार, ये बताओ, 1100 में 600 माइनस करबे, कितना बचे यार? अच्छा, ये बतावा, ये बताओ, जब हमारे, नहीं, नहीं, हमार जौन 1100 है, हाँ। हमका देइहें तबे तो इनका देबे यार। अरे यार, जान ले, उहे 600 माइनस करा हमार ना, 1100 में से। तो माइनस कर देते तो 1000 हमका दिया तो। अरे यार, 500, अच्छा, आप लोग कुछ ना बोली है। हाँ। लोग कुछ ना बोली है। हाँ, वो ना बोले। जोड़ा हो तू। हाँ, जोड़ा देखा, देखा। हाँ। 1100 तहार जोताई होइ गए। हाँ। हाँ, हाँ। और 1100 नहीं, जोताई 1100 नहीं, 700 रुपया में जोतवाई, 400 पाँसी गए। हाँ, हाँ। 1100 भाई। 1100। तो 1100 हमका दे दिए, तो इनका हम 600 रुपया दे देब ना। 700 हमारे दिए, जौन पहले ले चुप रह बे। माइनस करे ना। चुप रह बे, चुप रह, हम बतावत है, हम बतावत है, चुप रह सब जने। हाँ, चुप हाँ, सुना। देखा, इनके 1100 तू कर्जी है, हाँ। हाँ, तो हाँ, कर्जी ये 600 है, 600 है। हाँ। 1100, ओए, मतलब संजय, हाँ। 600 कटाए दे, तो हाँ, 500 बची ना? हाँ। 500 बची, हाँ, उहे मऊ कहा तही। 600 कहाँ दे भाई, अबे जौन ये कहाँ दे भैया, 600 हमका ही बता भैया। 600 वो उनका देंगे, ये इनका 1100 देंगे। हाँ। दिमाग लगाओ, उहे तो 500 माइनस 500 तो बचे भाई। और 500 इनके लगे ऑनलाइन आई है। ओका तो हम भेज चुका ही। कहाँ भेजे यार? अरे यार, देखा पहले। अबे नहीं भेजे यार। अरे यार, बस करा। 1000 रुपया ये मांगत है, ऐसे कैसे 1000? 600 तो बची भैया। अरे यार, 1000। होता है विशाल। बिल्कुल बराबर, का पढ़े लिखे हैं यार। 1000, 500 जौन तोरे लगे ऑनलाइन ये आई है। चला, चला, हम 500 इनके लगे भेज देते ही ना। ऐसे कैसे भेज दे भैया, जाने समझे तू। 500 इनके लगे ऑनलाइन आई है, 1000 रुपया हमका चाहिए, 1100 में से। वह बतिया मऊ का। 1100 में से तू 600 आपन ले लिया, 1100 में दे दे, 600 ले लिया। 1100 में से 600 माइनस कर दे, 500 बचाए दे भैया, बस। हमारा ऑनलाइन वाला पैसा 1000 रुपया हमका तू दे दे। ऑनलाइन वाला? कौन ऑनलाइन वाला यार? हम ऑनलाइन वाला 500 भेज देते हैं। हाँ। हमारा ऑनलाइन हमरे लगे भेजा। रुको, इनके लगे ऑनलाइन भेज। अब भाई जौन भेजे हैं, ऑनलाइन वाला भेज देते हैं। पंडित। हाँ, भेजा, तू दिखा। भेज दे, ऑनलाइन वाला भेज दे। हिसाब सही से समझ में आए ना काका, तब हिसाब सही से समझ में आए। भेज दे, पहुंचे ना। 500 मान ले भेजा, हाँ। तो हमारे 1100 जौन है, 500 बची, अब जौन हमारे 1100 है, हाँ, 11 इनके नगद देता ही यार। दिखा के दे भाई। ले, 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 पकड़ा, 500 नगद। 500 दे देना। हाँ। का हिसाब बराबर? तू यार हमारे 500। 500 भेज दे इनके, ले। आओ, पूरा अब 600 इनका दिया। हमारे 1100 दिए। या, या, देखा, अब देखा, अब देखा। ये तो जौन 500 दे। अब देखा, रुका। अब देखा। अरे हमारे ना, ना, कुछ नहीं। अगला तुका भेजिस नहीं 1100। 1000 दे दी सब, 600 का भेजा। दे भैया हमारे। कहाँ 1000 दे दें? कहाँ 1000 दे दें? कहाँ दे 1000? ये बहुत बड़ा, बड़ा है ट्रैक्टरिया वाला का, और ट्रैक्टर को देखे रहा। 500 ऑनलाइन, 500 का। और बाकी ये होता करे, अगले के पैसा दिए ये। कुछ नहीं, एक हिसाब सही है, ठीक है। 1100। अच्छा, ये बतावा। कैसे एक हिसाब सही है? 1100 जोताई रही है। बतावा। आए, ये 1100 कर्जी है और 600 रुपया इनका ये कर्जी है। हाँ, ये कर्जी है। हाँ, 600 रुपया वही मा से कटाए दे ना। 500 बची ना। 500 रुपया बची तो फिर 500 कहाँ? पैसा देहे कहाँ बे भाई? तो भैया, 1100 हमारे, उनसे 600 काट लिए ना। भुइँ जोड़ के बताओ, भुइँ जोड़ के भाई, आओ, आओ। भुइँ जोड़ के। अमृतलाल, रुका, हम बतावत है। हम बतावत है, रुका, रुका, हम बतावत है। सुना, सुना, सुना। हियाँ जोड़ा, हियाँ। 1100। हियाँ जोड़ा, हियाँ। कुछ नहीं, हियाँ जोड़ा। ये में भुइँ जोड़ा। 1100। हाँ। ठीक है। 1100 हमारा दे दिया। ये तो हाँ यार, रुक जा, रुक जा भैया। ये लवकुश ना। ठीक है। 500 तो बचत गया। हाँ। 500 हम कर देते, तब तो हिसाब बराबर होए। भैया, पावई 1000 भेज लगा, कौन बात है? ऑनलाइन में तो 500। तोरे लगा भेजिस उ। जौन अकाउंट 1000 भैया, जौन अकाउंट, हाँ। जौन अकाउंट में 500 भेजवाए रहे भाई। ओका तो भेज के तबे तो बतावत है भाई। तो भैया, ई 500 तो हमका देवे कम से कम 1100 ऑनलाइन, 500 कैश, 1000 दीन तो भाई। 1000 भैया सबके सामने अगला दिखाए है। तू दिखाओ। 1000 हो गया, उसके बाद 600 रुपया भाई, 1600 रुपया हो गए भाई। हाँ, तो 1100 में से 600 माइनस करा, 500 कैश हो गए। हाँ। कैश हमका दे दा। दे दे। जौन हमारा 500 ऑनलाइन आई रही, वो भी दे दा। हाँ, तो ठीक है, तो तुम 500 ज्यादा में। एमू लखा, एमू लखा। तुमका 500 कैश दे दीस। हाँ। तुमका 600 रुपया फोन पे, वो 500 रुपया फोन पे दे दीस। 1000वा तो तुमका पूरा दे चुका। हाँ, तो दे दे। 600 माइनस हुआ, कहाँ भाई, मैं झूठी माइनस करा। वही 1100 में से 600 माइनस करा, तो भाई 500 दे, हाँ। वो 1000 पूरा दे दे, हाँ। ये तब 1000 अगला दे दे यार, तो 500 में पहले के रही 500 ही। तो तू एक सीधा कहा, 1600 रही ना हमार। हमार 500 ज्यादा ले आ भैया, 500 बस, हम नहीं जाए, 500। कुछ नहीं है भाई, कुछ नहीं। 500 ज्यादा ले आ। अगले 500 दे भाई। अब एक फटाफट बढ़ा दिया, 500 ज्यादा ले आ। अगर कुछ होए, 500 दे दे, पैसा ना हो तो। हाँ, दे चुका है। हाँ, सब दे दे, हिसाब बराबर है ना? हाँ। हिसाब बराबर है ना? अब कुछ भी होए तो हम सब ज्यादा ले आओ, ऐसा है भैया, हम कुछ देखे ओखे नहीं भाई। हम गवाही वही में ना रह पाओ। 500 ज्यादा ले आ भैया, खर्चा ना करे, सवेरे हम हिसाब करबे भैया। हम कुछ नहीं, हम अब हिसाब सवेरे करबे। 500 मा ज्यादा ले आ बस। कैसे ज्यादा ले ले हैं यार? हम कुछ नहीं देखे। चला, आवा जुड़ाई दी, आवा फिर से जुड़ाई दी, आवा जुड़ाई दी। का काका, तू जुड़ावा अब। बतावा। हम भैया सन किया ही है, हमारा दिमाग नहीं काम करता। सवेरे हिसाब होए मा भैया। बतावा, ये 600 देबे नहीं भाई, 500 कटवावत हैं आपन। हाँ, का जी। हाँ, अगले की 1100 ले चुके हैं। हमारे 1100 रही। तू जवाब दे। 600 कब दे है? ए, तू पलटू है। हमारे 1100 दिए तो तब देबे 600। पलट जाबे यार। 1000 तो दे तू का? तो 500 पहले क्या है ना हमारे? अरे, 1000 तो दे भाई। पहले के इनके लगे ऑनलाइन भेजवाए रहे। तो दीस तो 1000। 1000 दे दे। तो 1000 दीस, तो बराबर तो हो गया, तो काहे इनके ज्यादा ले ली? बराबर। कहाँ दे हो का? चला। देखा। का हो, 1000 दिखा दिया, 600 कहाँ दिखा दिया है? बोले देबे। बोल भैया, बोल, 500 ज्यादा ले आवा। 500 ऑनलाइन आई रही, हाँ। 500 मैं ऑनलाइन दे दे। हाँ। ऑनलाइन के रूप में। 1100 में से 600 माइनस भए। कहाँ माइनस भए? ये बात यह है ना, कहाँ दे है इनका? ये हमका 1100 दे हैं। हाँ, दे, 1000 तो दे है तू का? 1000 दे ना, तो फिर 100 रुपया फिर और दिए, तो इनका हम दी फिर। कहाँ से भाई? 1000 दे ना, 1100 हमका चाहत रही। 1000 तू का ऑनलाइन दे हैं, 500 नगद दे हैं, 1500 भाई। 1000 ऑनलाइन नहीं दे हैं, 500 ऑनलाइन दे हैं, पूछ लिया। अरे 500 कैश तो दे यार। 1000 तो भाई, तो चाहिए तो हमका 1100। तो तू का 1000 तो चाहिए। 1100 चाहिए। अरे अब 1100 बोल रहे हैं अभी तक। देख ले, 1100 उनके रही तोहरे ऊपर। सात चार 1100 नहीं होता है। समझ में ना आया होता, तू सब पता 700 जोत रही। और एक जने आए, पलट जाता बार बार। रुका, 700 जोत रही, हाँ। 405 के, हाँ। कितनी भए? 1100। और दे कितना हमका? 1000। हाँ। तो 100 हमका और देवाओ फिर। हाँ, 100 रुपया कैसे देवे? तो भाई तो 1100 हो गया। ए, सुना, 1100 तो है। हाँ। 600 उनका तू कर्जी है। हाँ। और 1100, उ 600 कटा दिया तू, बची 500। हाँ। वो 500 तो कैसे दे? वो 500 दे। तो 700 हो गए ना। हाँ। तू कहाँ गए? 1000 तो सब यार समझत नहीं है। ऐसे काम ना चले लवकुश। पैसा दिए के पड़े। तू सब समझत नहीं है। 500 ज्यादा ले आ, सवेरे हिसाब होए। चला, सवेरे हिसाब होए, बातें खत्म करा। अब कुछ ना होए। देखा, मुस्कियाई 500 दावत है, सोचा था बाहर से ले ली, बाहर से रुपया ले ले हो। देखा, हम तोका समझावत है। हाँ। हमें समझ में आई। एक एक देखा, समझ में आई। कराओ। हाँ। अगर 500 हमार निकली, इनके लगे सब जने के लाई चल के समोसा छोला जोन कहबा खवाउबे। अच्छा, ई बतावा, ई बतावा। हाँ, बोला। 700 रुपया जोतवही। हाँ। 700 रुपया जोतवही। 400 रुपया फांसी के। हाँ। सात चार 11। 1100 होइ गए। हाँ। अब हम का बोले देबे, हिसाब हमारा तो है। 600 रुपया कर दिया। हिसाब हमारा तो है। तो हाँ, हमका बोले देबे ना। 600 रुपया कर दिया। हमका बोले देबे। 600 रुपया कर दिया। हमका बोले देबे। 600 रुपया कर दिया। हाँ, आहे। तो फिर? अब हमका बोले दिया। हाँ, बोला। अब ना बोलबे जब तक हिसाब हम समझाए नहीं देबे। हाँ, ठीक है, ठीक है, चला ना बोलब। अमृतलाल 700 जोतवही, हाँ। 400 रुपया फांसी गए, हाँ। 1100 होइ गए। 1100 होइ गए। 1100 हमारे कर्जिया है, हाँ। 600 रुपया हम इनके कर्जी है पहले के। अरे ट्रैक्टर तो इनके रहन है यार, तू आपन जोड़वावत है घुमाई के। ट्रैक्टरवा हमारे रहन है। या देखा। अरे ट्रैक्टरवा हमारे अटे, पहले बात समझा। हमारे ट्रैक्टर अटे, 700 रुपया इनके हम ले जाए जोतिन, 400 रुपया इनके हम एक ट्राली फांस फेंकिन, सात चार 1100 होती है, नहीं होती है? 1100, 600 रुपया इनके हम पहले के कर्जदार रहिन, ये हमारे 1100 दे दिए, तो 600 काट लिए। भैया, 1000 दे दे ही, वही में से 600 माइनस कर दे, जोन घटे बढ़े ले आपन। तो ये वो 400 ज्यादा लेहा तू। ज्यादा ले। कहाँ ज्यादा लेन? सुना, जोन 500 रुपया हमरे लगे ज्यादा भेजे हैं, वो पहले हमसे ऑनलाइन ले रहे हैं। अरे तो अबहीं काहे भेजवावा, ओकर पहले ले लिए के रहन है। तो अबहीं अउबे भए है कुछ देर पहले। ओके, 600 तू देखावा, कहाँ माइनस करे? कहाँ माइनस करे? ये कब दे है? ये हमका 1100 कब दे है? या भाई ने 1000 तब तो 100 बाकी है। तोरे टाइम 600 कटवावा था, 500 बची है इनके। 1000 तो दे तो 500 पहले के आया। ये देखा। हम तो कहा था विशाल इनके कहे जो तो उबे नहीं करा यार। पहले बात सुना। 1100 इनके रही। 600 रुपया इनके रही इनके पास, और 1100 इनके पास रही। हाँ। जौन 600 रुपया रही, ये अपने के से माइनस करा दे, 500 रुपया इनका हमारे 1100 में से 600 माइनस कर दिए। तोका सवेरे ना काटब बताए, मारब तोका, देख ले, अगर सवेरे 500 बढ़ी तो। इनका अबे 500 इनका दे के है। हाँ। 500 बे देइहैं इनका। वापस देइहैं। ओए ना देइहैं, ये इनका देइहैं। सवेरे मारब तोका बता। अरे यार, हाँ, हम ही कहा था ही। मारब हम सवेरे यार। अरे, अरे, पलटू है, ये पलटू है, इनके बात ना करा। अब तू के है सरपट्टू? हऊ का? जौन तू अमुन भाग जाता बार बार, कहता हम रहबे ना करब। भैया, हम नहीं देखा था कुछ भाई। सवेरे काहे नहीं देखा था? बढ़े तो फिर सबका खवाउबे नाश्ता पानी। देखा। हाँ, तो नाश्ता पानी करे आ जा। हमका ही बतावा। अरे यार करण, 700 रुपया। हाँ, हिसाब सही है। 500 तू ज्यादा ले है हमके। कैसे? नाही यार, ओकर हिसाब सही है। 500 जौन हमरे बोला था यार, वो अगला 1000 भेजी से कहाँ 600 भेजे? अरे यार, 500 इनका देइहैं। ए विशाल। कहा कट गए, कहाँ कट गए? देबे तो कटे कि ऐसे कट गए? कहाँ कट गए? कहाँ कटो, कसो कटत? अच्छा, कटत तो अरे यार, बताई कैसे कटी? देखा, 1100 इनके रहन, ए, 1100 इनके रहन है। आए, विशाल कर्जिया 1100, और 600 रुपया विशाल इनके यहाँ है, इनके कर्जिया है। तो हमारे 1100 दे दिए, 600 काट लिए। नहीं, सुना है तो 1000 समझ बढ़त क्या है? तो 500 पहले के रहे हमारे ऑनलाइन पे। कौन ऑनलाइन दी तो तू का पैसा ऑनलाइन दिया वाला यार? यार, 1000 दी सकिया। चुप रहा यार। ए, अब बोले जी ने कोई हमका जुड़ा दिया है। 1100 इनके रहे। कुछ नहीं, धोखा होता है विशाल के साथ। भैया, सवेरे हिसाब करवाओ। ए विशाल, हम कुछ नहीं जाए। एक बार। सवेरे मारब, हम सवेरे हिसाब। एक बार रुक जा। 500 देइहैं लौकू। सवेरे हिसाब, 500 मार ले। एक बार। कैमरा रोक दे। चुप रहा, एक बार। हाँ, बतावा। देखा। अरे यार, सवेरे उबेरे नहीं, अबहीं, अबहीं हिसाब लेके जाबा, अबहीं, अबहीं। ए, रुका, रुका, हम बतावत हैं, हम बतावत हैं। बोल ले। हाँ, ये बताओ, कहाँ आए? ये हिसाब कर दे थे ना। 1100 इनके रही है। तू ना बोलबे यार। चुप रहा, तू पलटू है, चुप रहा। पलटू यार। चुप रहा, कब हम भाग गया था भाई। भाई, हिसाबे नहीं लिख पावत है। हाँ, देखा, 1100। हाँ, हिसाब नहीं। सुना, 1100 इनका यहाँ है। तीन जीरो लागे, दो जीरो लगावत है। 11,000 नहीं, 1100। 1100। हाँ। देखा, 1100 इनका यहाँ है। और का बोलते, 600 रुपया इनके का बोलते, कर्जी है। माइनस करा 1100 में से। 1100 माइनस हो गया है। 1100 में से 600 माइनस हो, कितना बचे? 500। 500, 500 में इनका कैश दे। हाँ। ठीक? हाँ। जौन ऑनलाइन देहे, उमा पहले क्या यार? अच्छा। पहले ऑनलाइन है। 500 रुपया इनके कैश दे फिर। उ कट गए और 1100 मारे इनके जौन वो उधार रहे हैं, वही 1100 मारे 600 रुपया एक कटाए दे, 500 रुपया जी और 500 दे दे, बराबर है ना? हम पक्का ही यार। 500 बढ़िया है। ठीक है। बढ़िया है। कुछ ना भाई, ये सही है बस। जो रहे ठीक है। खर्चा करे के तैयार है, ओकरे बाद वही विजयी है। वही वो विजय है। 2000 की शर्त लगउबा तू। हम ई सब नहीं जाए, हमारा 500 बढ़िया। बस। बस। जा, सवेरे हिसाब होए। सवेरे हिसाब होए। सवेरे हिसाब कइला। जा। अबहिन देखा, अबहिन केहू के हालत सही नहीं है एमा। हाँ। यो बताइ दी, जौन अबहिन हिसाब जोड़वावत है। सब नाचत आई, नचनिया बा, झूम झूम। एक जने ये यहाँ मार दल बदलू बना है, और एक कहत रहे, रहबे न करब, पूछा नहीं तजाई में। अब तू वहाँ का कहा था? ये यार, सुबेरे होए बस, हम ये जानी बस, हम जाते हैं, जा। अरे यार। बढ़े तू का दिए का हो, घटे तो वही देंगे तू का, बात खत्म। अमृतलाल, देखा सीधा सीधा, 500 रुपया जौन हमका यहाँ ऑनलाइन करे हैं, वो हमरे लगे हमारा पैसा रहन, कि वो हमारे दोस्त इनके कैब भेजे रहन। भैया, हम सवेरे हिसाब करब अपन भैया। हाँ। ये सवेरे हिसाब करिए, हम ये जाता हम तुका समझावत है, देखा। जौन, हाँ, तू जा, जौन 500 रुपया हमरे लगे ऑनलाइन करे हैं, हाँ। वो हमरे पैसवा रहन है। तो वो तो माई कहता है ना। रुका, वो जौन 500 रुपया हमरे लगे ऑनलाइन करे हैं, वो हमारे दोस्त इनके लगे, रुक जा, हमका बोले दिया। जौन 500 रुपया ऑनलाइन करे हैं, वो हमारे दोस्त इनके कहे भेजे रहन, हमारा फोन पेवा नहीं चलता है, तो हमारे दोस्तवा 500 रुपया इनके लगे ऑनलाइन करे रहन, ये उनसे हम अपन ऑनलाइन या 500 ले लिहिन, और प्लस जौन हम 700 जोते रहिन, 400 रुपया पसिया के रही ही, 1100 होइ गए, तो 600 रुपया हम इनका दीत, हमहू इनके कर्जदार रहे हैं। तो 1100 में से 600 माइनस करबे, कितना होए? 500। 500 बचे, तो वह 500 भैया अब हमका कैशवा देहें, तबे तो 1000 होइ गए बराबर। 500 रुपया ऑनलाइन वाली, 500 रुपया ई वाली। 500 रुपया उ रही से तोहरिन। हाँ। अब फिर ओका बोलवावा, फिर ओका। अब ठीक है कि नहीं? तू बतावा। सही है यार। लेके सही है, ओके बाद ओका बोलावा। अब तू बतावा, का हिसाब सही है, तू ही बताइए। ये चीज या कब से वो बोलवा नहीं पावा? अरे, जब ओकरे समझ में आवे, बीजे करे है, ओकरे समझ में आवे तो ना। बीजे कहा था, इतना जोड़ा। अरे, पलटू है यार, ए, बात ना करा। बीजे कहा था, मेरे समझाइन में ना आया होता, जैसे कि एकदम कहा था यार, हमें समझ में। अरे, वो भैया, पार्टी देख के पार्टी चेंज करत है, नीतीश चाचा से कम थोड़ो ना है भाई। अच्छा। उनका बुलावा, कह दिया, ई 1100 भैया, अब है हिसाब होए। और ई तू ही बताओ यार, 1100 में से, तो ये 1100 में से 600 रुपया कटवा दी, और 500 1100 हमारे अटरे, हाँ। 600 उनके हम ले रहे। हाँ। 1100 में से ये कहें, हम इनसे कहें कि हमारे 1100 दे दिया, हाँ। 600 रुपया तू अपन ले लिया। हाँ। तो 1100 में से 600 माइनस करें तो 500 बची, तो 500 वो हमका कैशवा देहे तोरे सामानवा। अच्छा। और जौन 500 रुपया ऑनलाइन या देहे हैं, वो हमारे दोस्त के रही है, हमरे लगे भेजे रहे हैं। हमका ही ना समझ में आता। एक बात और,